हर्र, हर्र, हा, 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 हा। का बा दादा, चिरई हँकावत हो का? हाँ भइया, हम कहन हँकाए दे, तब फिर चली घरे। कहूँ चिरैया तो नहीं देखात बा हमन, का हँकावत हो? देखो भइया, हमार जतनी जिम्मेदारी उतना हम निभा दीत बाटे। अब करवा करवावे चले क है, आरती उतरवावे क है, तब भाई तो मेहरारू 10 दिन जब भाई कौनो काम ना सुनबो तो ताना मरिहैं कि तहार आरती उतारे रहन, तहार पूजा केहे रहन, आओ हमरे मूड़े धनिया दरो। तो संझा के उतरवावे के बा आरती, हमहू तो एहम लाग हन। देखो यार, मेकअप के सामान है, 1800 के साड़ी लेके आवत बाटे ना। नाहीं मुन्ना, 1800 के कहे, 5000 के खरीदे हो। अरे जब तक वो तोहे मुड़वा धई के, अब वो मुँह से ना निकलवाओ। नहीं मनती, ईमानदारी नहीं हुआ, 300-350 का ले आओ, मन नहीं ईमानदारी हुआ। हम 250 वाला खरीदेन है, वही का आगे एक जीरो बढ़ाए देन है, 2500 के होई गए। कुछ दिमाग लगावा करो, नहीं बेच खाए लेइहैं तुहैं। अब के मेहरुआ सुंदर हुआ थी ना दादा, तोहार बीत गए। हाँ, ई बात तू सही। चली, काम में जाए के बा दादा, एका सब हम कहन व्यवस्था कई दी सकेरे, अपन निकर जाई, नहीं दुई पैसा कमाब ना फिर। हाँ। हाँ, संझा के जल्दी आवे के बाटे। मेहरारू इंतजार करत होए। हाँ, जय राम दादा। जय राम, जय राम। देखो, रोवे ना पाओ, सोहराए जाओ। हे, सुनत हयू? हाँ। आज करवा चौथ आटे, तू हमें तब भूखी रहबू कि ना रहबू? हम भूखी वूखी ना रह पाई। अरे भाई, दुनिया के मेहररुआ भूखी है अपने मनसेधू ताई, सब अपने मनसेधू प्रेम करत है, तू हमसे ना करतू? अरे प्रेम तो हम तूसे करबे करी थे, तो इमा भूखी रहे से कौन संबंध? अरे हम खाना खाए के बादो तो तूसे प्रेम कर सकी थे। देखो, खाए के बाद वाला प्रेम दूसर होत है और त्याग वाला प्रेम दूसर होत है। त्याग वाले प्रेम में पुण्य मिलत है, वो पुण्य हमें लागे और हम आजीवन दारू पी सकित है। ठीक है, तू का चाहत हो हम मर जाई? वह देखो, मझले मनसेधू मर गए हैं, तब हम मझले भूखी रहा थी। ठीक है, और तू हमरे जिंदा भूखी नहीं रहा चाहतू। अरे हम बियाहे के पहिले एकदम भूखी रहेन, हमें दोपहरियन में खाना खाए के पड़ा रहा। अरे तो बियाहे के बादो एकदम भूखी रह सका तू, जब तक मन के तब तक रहो, जब भूख लाग जाए तो ना रहो, और का, आधे पुण्य में पाऊ है। रह जाओ, रह जाओ। हाँ, ठीक है, तू एतरी जिद करत हो तो फिर हम रही जाई। हाँ। जाई चाउर के आटा के इंतजाम करी। हाँ, हाँ, हाँ। जाओ, अब कौनो दिक्कत हो बताओ हमें। और दीदी बताओ, पंडित कै बजे बताई ना चांद निकलेगा? बच्ची, 7:40 पे पत्तरा में लिखा है। अच्छा, 7:40 पे। हाँ, और सब तैयारी वैयारी होई के, साड़ी वाड़ी ले ली हो? हाँ, गवा है लावे, जैसे हर साल लाए के रख दिए थे, वही सब क्यों लई हैं, वही 250 वाली। कौनो ढंग के साड़ी लावत हैं, पता नहीं कौने घरे लाए के हमका बेह दिए हो। छोड़ो हमार, अच्छा तू आपन बताओ, तू कौन साड़ी पहनबू? बच्ची, हम तो वही जो 11,000 वाली बनारसी लिया रहा, वही पहिनब पूजा करत वक्त। अच्छा, वही पहनबू? हाँ, और अबहीं ब्यूटी पार्लरो जाए के है, और हमार वे हमरे ताई बहुत मेकअप किट लाए के धइ दिए हैं। अच्छा, अच्छा दीदी, ई बताओ, कौनो चीजो नवा चाही? हाँ बहिनी, चिजिया तो नवा चाहिबे करी, चाहे माथे के ले लो, चाहे काने के ले लो, चाहे सुई तागा ले लो। हम तो बिछिया लिए हन, आप काव लिए हो? हम तो बच्ची सुई तागा पहिन के पूजा करब। अच्छा। हाँ। और काव काव लिए हो? अब बच्ची, मेकअप किट है। हाँ। सुई तागा है। मंगलसूत्र है। ले, ले। ई समनवा तोहार ले आन सगरो। के आए? दीदी आए। लाओ, बतला ली किंची है। नहीं, तू ना बतलाओ, काम करत ही दुई बात, आज करवा आटे, दुई बात हमहू अपने सढ़ुआइन से बतला ली। नहीं, ना बतलाओ। अरे करवा है, सढ़ुआइन हुए हमार, लाओ। लो। हाँ, हाँ, हेलो। हाँ भैया। अरे हम कहा अगिया लाग गए बा कि वही बाकी है? अरे मत इधर लाओ फोन, रखो फोन। हमरे दीदी का देखे तो ऐसन बना रहा था। काव काव लावा सामान मा। दीदी फिर बात करब, ठीक है? ठीक बच्ची, ठीक। उनके मतलब वो का रहा? अच्छा ठीक है, रखो, फिर बात करब। लाओ, काव काव सामान लावा हो? ई तोहार मेकअप किट आटे। देखो, ई सोने का ई लावा हन, और ई काने का। और ये हमन देखो, पाउडर है, क्रीम है, पाउडर है, लिपस्टिक है, और कंघा बड़ा वाला है, बढ़िया टिकुली है। और ई साड़ी तोहरे ताईं लेके आवा हन 1800 के, 1800 के नंबर एक के साड़ी लावा हन। हम कहन जौन साड़ी पहिनो मोहल्ला में देख के जरे, जानियो, भले हम 400 रुपया के दिहाड़ी कमाइत है, लेकिन कौनो चीज तोहार कमी ना होए देबे। देखो, बढ़िया। ये 1800 के साड़ी आए? हाँ, नगद दिया ना भाई। ठग लेस तोका। जेका कोई नहीं पूछत है, उ साड़ी तू हमरे ताई लाइके आवत हो। कथरी पे चढ़ावे वाली साड़ी आई। 3 साल से हम अपने नैहरे से साड़ी मंगाइत है करवा चौथ पे पहिने के ताई, तोहार इज्जत बचावे के ताई। पहली बार साड़ी मंगवाए तो ये साड़ी ले आए हैं। अब जौन जस बजट बा हमरे, हम वैसे लेके आउबे। 1800 के साड़ी बहुत अच्छी अच्छी मिलत है, एमे नहीं मिलत है, समझेउ? कौन कमी बा हमन? हमें बढ़िया लाग, एक दुइ मेहरारू और लियत रहेन तो हम यही मांग के लिहन, नहीं तो 500 वाली लेबे रहेन, लेकिन हम कहन ठीक ठाक ले चलो, लेकिन तोहार मुँह ऐसे फूला रहत है। का कहो, हमार मुँह फूला रहत है? अरे यही कह कह के 5 साल बिताए लायो, तुसे कुछ कहे वाला नहीं है। का नाम है? ई काने के देखात है। काने के होए चाहे गटई के होए, जहाँ पहिने के होए पहिन लियो। अब हमें का पता हम पहिनी थे कौनो। लाओ खाना वाना लाओ, हमें काम में जाए के बाटे, मारम सौकेर गए सब लेके आए तोहरे ताए। अपन दिन भर करवा मनाओ, शाम के हमें जल्दी आवे के बाय। ई सोने के आए? पानी चढ़ावा बा सोने के, वैसे लाग हम ले लिहन, 2 पैसा सस्ता मिला। अरे बिताओ, उतना खूबसूरत है, तुम्हें एके सबके का जरूरत बाटे? एका पहिनबू टोला मोहल्ला में मेहरारू वैसे जरिहैं, जब छत पे चढ़बू तो। सब बाय हमन। ई का बाय? क्रीम है, और का है? और छोट नहीं मिली रही? इससे अच्छा तो तमाकू ले लिए होते, उमा चूना फ्री मिलत है, वही लगा लेते हम, इके कोनो जरूरत नहीं रहा। क्रीम लेके आवा है ये। और चूड़ी और करवा कहाँ है? ओका लिखे रहे हूँ लिस्टिया मा। जौन लिखे रहन वही कौन ले आए हो? और तोहार आँख फूट बाय, तुका नहीं पता चूड़ी और करवा के जरूरत पड़त है? अच्छा, अब ले आइत हन, ले आइत हन, त्योहार एक दिन नाराज ना हो, जौन है, खराब ना करो त्योहार, लेके आइत है बे। हम दोपहर में देखो खाना पीना के छुट्टी हुए, हम जाके लेके ओबे लपक के। लाग तो है संझवा ले मिले बस पूजवा के टाइम आले। देखो हम भूखी प्यासी हन, हमका चिल्वाऊ ना। 4 बजे के पहिले ले आयो चूड़ी और करवा, नहीं पकड़ टंगड़ी चीर देबे हम। हाँ, मिल जाए महारानी, मिल जाए भाई, खनवा लाओ, हम कमाओ अब जाई। मिल ना जाए, 4 बजे के पहिले चूड़ी और करवा ले आओ और तुहू चला आयो। हम रहा दियो, खा पियब ना, जाई तहन हम कामे पर लेके आऊबे 4 बजे। हाँ, जाओ, ना खाओ पियो, हमहू निराजली व्रत हन, तुहू तो रहो। दुलहिन, ओ दुलहिन, दुलहिन, तनिक चावल के आटा दे दे दुलहिन। के आए? अरे बाहरी हो दुलहिन। का आए अम्मा? अरे चावल के आटवा दे दियो। चावल के आटा? अरे अम्मा, तू तो जनते ना बहुत नीमन मनई है। ई तो का हम अपने नैहरे से मंगाई लिया रहा तो पूजे भर का चावल आएगा है। बाकी इनके भरोसे रहित ना त हम करवा पूजन ना पाइत। हे दुलहिन, दे दे दुलहिन, वही मा से रत्ती भर एक दे दे दुलहिन, दे दे। अम्मा, पूजे भर का हमें इनका है, तुम्हें कहाँ से दे दी? अरे रत्ती भी किंची भी, एक मुट्ठी दे दे भाई, एक मुट्ठी दे दे दुलहिन। अम्मा, जब कही था नहीं ना तो कहाँ से दे दी? उमा हम पूजब का और काव खाबे? काहे गुस्सान यहाँ दुलहिन? अम्मा, काव बताई काहे गुस्सान हन? सबेरे से खइया से लागा है, करवो वाले दिन। हाँ दुलहिन, सही कहत हो, हमरो भूखी भूखी रहे के मन नहीं करत है। हम तो कही थे मर जाए गड़बड़, छुट्टी मिले करवा से। अच्छा दुलहिन, चली थे आए, और केहू के हियाँ देखी थे। हाँ, सही सही काम करोगा, जल्दी जल्दी हाथ चलाओ। 6654 रुपया बना है भैया आपके। हाँ, ये से ज्यादा हम ना दे पाउबे। मालिक। हाँ? आज घर पे पूजा है, थोड़ा जल्दी जाबे रहन, 1 घंटा पहले छुट्टी दे देते हो तो, और कुछ पैसा दे देते हो, कुछ सामान लावे के बा। तोरे के यार रोज कौन कौन नौटंकी रहत है। तो एक काम करो, तू जाओ बहिने घरे और कल से ना आयो, ठीक है? पूजा कर लियो, जब पूजा पाठ निपट जाए तब कामे पायो। नहीं, नहीं, करी थन, करी थन, सर। काम महानो परा है, पूजा पड़ी बा इनका। अरे भैया, टलिया कब आए तहार? अब जाम लागे संझा के, टाली कैसे निकले फिर? यार, तुम बात नहीं समझते हो। यही लगा दो, यहीं पर। लेट हो जाए तो जाम लाग जाए भैया। हाँ, लगाओ। बस, बस। हाँ, बंद कर दो। एका उठा के ला दो पाए। हाँ, हाँ, ला दी सर। मालिक, 500 रुपया संझक दे दियो, मेहरारू करवा भूखी बा। अरे यार, पहले लदबो यार, काम क्यों नहीं, पैसा पहले चाहिए। हाँ, हाँ। दो ठो पेड़ कटा बा, हम दोपहर कइ दिया था। अबहीं नहीं देखाई पड़ेंगे। हाँ, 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 हेलो। समनवा बस लेके आई तहन, बस थोड़ा सा काम बचा बा, निपटा ली बस। भैया मेरे तो बतिया लियो तो काम कर लियो, उतरा मने है और क्यों फोन आवा? नहीं मालिक, वो मेहरारू करवा भूखी है ना, साल भरे में एक दिन त्योहार, निराजली भूखी बा सबेरन से, तो ओकर कहीं को सामान उठाओ, पहले पातर वाली उठाओ। हाँ, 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 मालिक। ले भैया। हेलो, हाँ ठेकेदार बोली था। अच्छा, कई पेड़ है? ना है भैया, इतना कम पेड़ तो ना हुआ हम। 60-70 पेड़ हुए, बताओ। दुई बार फोन कर चुके हैं, लेकिन अबहीं ये दिखाई नहीं पड़े। अब के हम फोन न करब, अब के हम खुदे जाइत है, जाए के देखिए कहाँ इतना बिजी हैं। आज चलिए हम इनका बताइत है, कौनो ऐस त्योहार नहीं ना कि जौन सुख से मन जाए, और करवा चौथ का तो जरूर खइये सोत है। चलिए आज हम इनके बताइत है। ए, घर से फोन आई गवा। हेलो, हाँ, अरे जल्दी चले आएंगे भाई, आपकी बात है तो आज जल्दी आ जाएंगे हम काम निपटा के। हाँ, हाँ, ठीक, ठीक भाई, ले आएंगे, तोहफा आपका हमें याद है। मालिक, हाँ। मालिक, आधा से ज्यादा लद गया बा, वही लदते है, मेहरारू करवा भूखी बा, चला जाए देते घर, कुछ सामानो लेके जाए के बा। यार, सुबेरे तू खइया से लगाए हो, काम ना करे हो तो ना आवा करो हियाँ। हमारे पास आदमी कमी नहीं बा, तोरे से बहुत जने टहरत हैं, सीधे लादो। साल भर के त्योहार है मालिक, मेहरारू भूखी है, एकदम निराजली भूखी है। तोरे निराजली ठेका ले हन यार हम, कि हम अपन काम देखी, पैसा न लेबो, फ्री में करता हो। लगभग लद गया बा, थोड़े बचा है। यार देखो, हरामखोरी हमें नहीं पसंद है, ठीक है? यही मारा हम तो अपने काम में रखित नहीं। ठीक से काम करे, ईमानदारी से करो, नहीं भाई दूर जाओ हमारे नजर से। नहीं करी थे मालिक, अब आज दे दियो छुट्टी, काल से। तू जबान लड़बो, जबान लड़बो हमसे, तू जबान लड़बो। जब कही थे काम के न काज के, पैसा पूरा चाहिए इनका। तू हियाँ कहाँ चले आए हो? अरे, उ साहब के मजाक करे के आदत है, वैसे एक आध कंटा मार दिहिन। बहुत बढ़िया साहब है, उ तो आदत पड़ गई बा हमार। हम वही कहन है कि करवा बा संझा के 500 रुपया दे दियो, कुछ सामान लाग बा, तो कह रहे हूँ 4 बजे ले चला आयो। वही लिए साहब से कहन है, बुरा मान गए, मार आदत पड़ गई। चलो घरे हम आई है भाई। जौन है, किंचु तू हमें ना बताओ, हम सब देख लिया और सुनी लिया है। और साहब सुनो, हम गरीब भले हैं लेकिन हरामखोर और नमक हराम नहीं है, अच्छा? चलो तू यहाँ से। नहीं, नहीं, तू चलो, हम आई तहन, साहब बुरा न मानो। तू चलो, हम आई तहन। तू काम करे जाता हो, यहाँ काम करे के जरूरत नहीं ना तू का। इनके साथे काम करे के जरूरत तो बिल्कुल नहीं ना। चलो यहाँ से चुपचाप, और जौन सामान है वही में हम पूजा कर लेबे। बैठो यहाँ चुपाई मार के। और तुहन जरूरी है ऐसे मनई खों काम करे जाए के ताई? आज के बाद जाए ना उनके खों काम करे। बेरोजगारी इतनी है, बिना कहूँ करे काम चले? जानित हन तुहें बुरा लगा है, मारिन है हमें। भाई उनका लगा काम नहीं कर पावत रहन, अब कौनो भी बात उनका बुरी लगी। और महंगाई इतना बाटे, बिना केहू खिया काम करे थोड़ो चले। आखिर ना करबे तो घर खर्चवा कैसे चलाउब हम? साल भर में एक दिन त्योहार आवत है, करवा चौथ। तू सवेरे से निरा जल भूखी हो हमरन ताई। अब वो खर्चा हमार जिम्मेदारी है, लाग पूर करी। और ना पूर करब तो टोला मोहल्ला वाले ताना मरिहैं, तोहार दीदी बहिनी ताना मरिहैं, नैहरे वाले ताना मरिहैं। हम जानित है कि हमार लाई साड़ी तोहे पसंद नहीं आवत, क्रीम पाउडर, लाली लिपस्टिक, यहू सब पसंद नहीं आवत। हमरे शौक नहीं लागवा कि हम सस्ता लेके आई, लेकिन हमार औकात, हमार बजट देखते हुए वही हिसाब से लेके आइत है कि सब काम हो जाए। लेकिन तुहे नहीं पसंद आवत। हर दिन ऐसा ना रहे। ईश्वर कब्बो त करिहैं वह लायक कि जौन तू सोचे होबू, जौन तू चाहबू, सब पूर होई। बाकी रही, टेंशन ना लियो तू, हम जाइत हन शाम तक व्यवस्था कइके लाउब तोरे सामान के। पूजा पाठ तो बहुत ठीक ढंग से करी। अब कहूँ जाए के जरूरत नहीं ना, जौन सामान आवा है हम वही में पूजा कर लेबे। चुपाई मार के बैठो।